बैठत है, बैठत है। एका कस लिया क्या? ये तो सरवा पागल है। आए का बिलान, तोहूँ गजब बात है। अरे राम। पागल के घर बनवाता है, हाँ। तू पागल, तोहार पूरा खानदान पागल। अरे नदी के गाड़े चुप। भगवान, अरे आज तोहार सही रहता ना, आज हमका मंगनी न मांगे क होत। कब हम गए हैं? केहू साथ तक मंगनी मांगे गए नाहीं हम, जाना कि नहीं? हम का कहत है, जौन कहत हउए? करे ई बताओ, ओढ़ना बिस्तरा मारा था गन्हमा के एकदम सरक बहाई देता है। हम का के हैं? हाँ, मूत मूत तो कुल मारा था, गन्हमा आवत है। रजाई सड़ गए, गद्दा सड़ गए, तख्ता दू दू तीन दिन उजर गया, सड़ गया ना। रचे उबार पड़वा सोइ गया तोहरे ढडेंगरे से, रचकी लाज शरम नाहीं लागत है। का करी हम? राती एक सपना देखत रहे कि हम अपने मेड़वा पे खड़ा है कि पेशाब करत है ये। जब अखिया खुले है तो देखे हम अपने पैंटवा में के, मन मार कौन गलती बा? मेड़वा पे करत रहे ना। अरे नदी के गाड़ू, तोहका इतना अता पता नाहीं है, तो इतना तू लड़किया लाग है नान के, हाँ? तू लड़किया नान के लागत है, कहो कि खटिया बिस्तरा मूतत है, तोहे पता नाहीं चलत, मूतत है, तू मरत है। चला। चला। हाँ, हाँ। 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 आँख तो जिन दिखाए। तो जिन आँख दिखाऊ। कहाँ चलत हउ है तू? आ चलत है का कहियत राम अवतार के बाबू के लगा। हाँ, हाँ। हाँ, अरे राम हो। हाँ, हाँ, वो तो बात है ना, वो पूरा बानत है। आनत है, चलत है, वही मांगब। तोहरे नाते आज कुल होत बाटे। समझा? नवर के हम कहो गई नाहीं रहबे गाँव देसे कुछ करे। हाँ। हाँ। ए बुआ, कहत है ने कि अब की एक रजइया हमार से बनवाई दे रे। मरत ह रजइया। एक गद्दो बनवाई दे। रजइया गद्दवा का कहिए तो मरत ह, मूत मूत सराय देता हुई बिने चलत है पुअरा आने, तब तक तोहे रजइया गद्दवा और बिछवाई दे, तो बनवाई दे। अरे पुअरो गड़े रे। गड़े ना तोहरे से के ओथा होता, मरत ह, फूक दे वो पुअरा में जर जर जाबा। ढेर बौरा बता। ए भगवान, एस तो दाऊ इतना बरसात बाटे, हमार हालत खराब होइ जात बाटे। बान बोन के धाई ले भैया, नाही हमारा उही में सब करी ना गल सर गया है। हमारे कपारे छोड़ छोड़ चला जात गहन, ससुर के परदेस कमात हन, आपन मेहरारू ले ले मजा मारत हाथ गहन हो। यही हम आपन गाँड़ खाड़ के मरत बाटी। सोचा, यहाँ सारन के इतन केहू ध्यान नाई बाटे कि बाबू कैसे काव करत हन, कैसे नाई। कहो, ससुरान जाए, जाए शहर परदेस गुलछर्रा उड़ावत हन मेहरारू के साथे। हाँ? आवा सारे, तब तोहका से एक बताइत हम। आज जान जाबा तुहूँ से ससुर मिले के बाद बाबू कौन मनई हन। हाँ? ए प्रभु। का भगत? अरे राम हो। का हो? कहाँ तू ठेके ठेके पहुँच गया हूँ? आए भगत चली आए तोहरे लगा। हाँ। कैठन के का बड़ा बोलत हा का भा? ए, देखत नाई हऊ, चट-चट लड़किया सारन के रहे के बाद कौनो सुख ना मिलत देही हो। हाँ, हाँ। का करबा, हे देखा जमाना जुग जरा ता, अब अरे। समय ना रह गए। सही जाना। कहत हऊ। अब ये देखत हऊ, खट के मारत है कि ससुर पानी पूछत हैं, दाना पूछत हैं, जाए सारन शहर में अपन मेहरारू ले ले वही बांस गाड़त हैं। अहे देखा, भेली छोलत हैं सबके सारे। घरे की है देना, सबके केहू कुछ कहा ले आए ना, नहीं आज के टाइम पे कुल लड़के सबकर हुआ ये हैं, जाना। तो बड़का। हाँ, लड़के कुल आज बाटे हुए। का तय खड़ा है रे? बैठे थे, बैठे थे। एका कस लिया है क्या? ये तो सरवा पागल है। अरे, क्या बियानो कहाँ गजब बात है। अरे राम। पागल के घर बनवाता है, हाँ। हाँ। तू पागल, तोहार पूरा खानदान पागल। अरे, नदी के गाड़े चुप न रहते। कई पागल, कई न। ससुर दोखी ओखी अरे, हाँ जा, का? जा, हे भाई। सारे जा, जनते ना क्या हमरे बारे में रे? ए, जान देता बुद्धि ना न करे। मूत दिए बाबा है, चल से। कोला ना सारे। समझावे का? अरे समझावत है, कहत है भगत, ए भगत। का कहत हऊ, बोलबो करबू, भगत, भगत का भगत मारत हऊ एकदम। अरे रची सुनता बिलानु तो हूँ। का सुन? मार, कहत है। का? अरे तोहार लड़के एक कम नाई बाटे। बड़का भगत हगत भाई। अरे, एका सरवा। हाँ, मार देब नुकुरवा, अरे, ब्लड बहाई देब। अब है पुअरवा देही न ते के गाड़ू। घोड़ा सार। अब है एक वाटी पुअर देही ने, बोल दिन। का? का कहत हऊ? कुछ कहत ना है भगत, कहत है कि इहे आए तोहरे लगा तनकी हम। नहीं हे बड़का। हाँ? देखते हमें नुकुरवा में चला का रे, कर। आ चुप रहता, तोहरो रच्चो लाज शरम ना ए, देख लागत। तू खजुआत सरवा। अरे, तोहार भला हो, तोहार आदत गई ना, कहा ताही। ए भगत। ए कसैया फारी बोलबी। भगत, भगत, काहे भगत मार थाऊ। अरे भैया, तोहसे जवन है, तनी प्रेम से बोले, जैसे हमेशा खावा। बैठी हऊ बोरे सिंगार के बनवा ले चारत आई हऊ तू। एक नाते कहत रहे हम कि उ वैसे नंगा बात है, वही बोल बोल आवत त जहर बोवत है। उन्हा सारे नाज होते हैं, तो दिन काहे के देखे के परत, यही मना कहत आग लगाई दी, भर जाए करी हमनी के आँखी में, उगरा पुगरा। ए भगत। का भगत के माई बोलबू? कहा ताही। का कहा ताही? यह तोहार आदत गई ना मजाक करे वाली। ए, चुप रह तू, तुहूँ बिलाना देखत ना आई बाटू, यहीं जरत मरत बाटी। अरे, एस कैसे बांधता है? ऐसे ना बांध जाता है। ले तू न बांधा, रुका, बतावा। रुका, हम बतावत है। बतावा हमें ले आवा। दे, तू बांधा, हम अरे, रुकता रे, तोहार भला हो तो हम वहीं आफत के हे बाटा एक कैसे आते गबर गबर। कहा ताही भगत? हाँ। आए रहे कुछ काम से तोहरे लगा। काम से का हुआ रहे? हे देखा, हे देखा। हेलक सरान कैसे पीट पीट हिम लथेर फथेर के बहाए हैं। देखा हमार टुगरवा देखा तनी। देखा ताही। इनकरी झमनिन काकी में 5500 रुपये लेके चला गएन। हम भेली छोल के नाई कमान बाटी। अपन गांड मूड़ दरेर कमान है, देखा सारन कैसे। हे भगवान। इनके लगे चली आवत है, अपने लीले गावे लागत हैं दिन रात। सारन, आज बस लेके आए सारन हम बिहार से मनाई अपन पूरा सटकवावे बिदु। ई सारे गाँव देहात सारे लत्ता दुनी के लखेर सारन के थोड़ू सटकाई देब। का कहा था बड़का बोला? बोला कब कहा तू? ताई भगत नाराज जिन होया। का रे बड़कउआ? कहा ताई नाराज जिन होया भगत। ए, कस नाराज ना होब हम। अब जैसे कहत रहे, का आए रहे, कुछ चीज भी न मांगे आए रहे हैं। ए, बिलाना, ए, हम कौन चीज लइके बैठे हई हो? जैसे कहत रही है, चराटा पुअरवा तोहार चाहत रही, बड़ा बड़ा रहा तब मांगे हैं। पुअरवा लेबू? आ दे देता ठीक रहा, ठंडी बन नहीं पा रही, ले आके कहे जौन गोनरा बनवाइए रहे। एका जाना तू, हम कौनो सारन पुअरा नहीं देत गाँव वालन के। अरे तोहार भला हो, चट दे देता ना, हम कहत है कि आज तोहरे बात तोहसे मांगत है, हमारा होय ले लिया कब हम। पुअरा मांगत हऊ बड़काऊ, एकर हम चट सोर की हुक न दे अगर मांगे तो। जानू? देखा भी तू मांगत हऊ, एका बतउबू? आए हे देखा, है ये हमार भतीजवा, जाना? अरे राम रे। नया नया चटगद्दा बनवाए रहे, जाना भाई ये? हाँ। भागा, आए बतिया लेता तो ही जाता करता। अरे तू बोल, तू काहे हम बोला था, बोला, बोला। हाँ, कर तू कहा था, जौन है वह कहा था कि अरे अथी बतिया ले, तू ही करा, आप जौन करा। अरे तनी देख रे, मार कोर तो फंसब का? अरे तोहार भला हो अवर। अरे सरवा कहाँ बजाब रे? सुनबा कि नहीं? अरे सरवा देखते का है? ए बड़काऊ तनी तई देख रे, कहाँ फंसब रे? कहूँ ना फंसब। अरे ससुर हमार पूरे बोनटवा उठाई दिए बा का तू? क्यों रे? जा सारे हेलक सार, का कहा था बोला? पुअरवा देबा कि ना, ई बतावा। ए राम कपवा बोलबी ते का करबी पुअरवा? कहा तई है ये भतीजवा हमार नया नया। हटावा गोड़वा ही कहा था, कहा, हमारे कहा, जमाना कहा, है ये। हाँ। चट्ठे गद्दा बनवाए रहे नया नया जाना। का भा गद्दा? ये नदी के गाड़ा मुँह मुँह जान लिए सराई डारे बे एकदम गद्दावा। जाना? अरे रे। तू पुअरा का मंगैया, यहाँ चारू ओर बेइज्जती करावत हऊ हमार। करे हेलाक सार, हाँ? राम अवतार के बेटवा है रे, हाँ? हम सपना देखी तो का करी, हम तो मेड़े करत हई जे, तो गदवा हो जात है, हम ना जानी। करे। ए भाई। ए, ए, बोल, बोल, का हो? भाई बाटू, ई सरवा पड़वा, ए सोई के भाई सरवा, हेलाक सार ससुर खटिया मुँहता थे, आज जैसे एकर सरवा शरीरिया मोट वैसे सार दिमागवा मोट है क्या आई? तोर दिमागवा मोट, तोर पूरे खानदान के दिमागवा मोट होई। अरे, हियाँ आवा, हियाँ आवा सारे, बहन का मार, बड़ी मार हम। है तहार भला होई, एक ठो तोहसे पुअरा का मांग ले है, पुअरा जरन का? करो, तहु कम नाहीं है, तोहका कमन जरूरी बोले के रे भाई, देबो न करे। हमार का बेइज्जती करावत हऊ। ए, जा तू, करता, वो जा, करत। ए, जा, चली जा। हम पगले के अगले सारन के सुतई बैठे भी तू पुअरा देब। हम पागल है। इतना इज्जत के डराता ना तो आज खटिया पे न मुत्ता ओ दत्ती गाड़ू। अरे हम कहे थे हम सपना देखी थे कि हम मेड़वा करत है ये। हम गद्दा पे नाई के समझे रहे थे, हम घाल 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 कर जाए थे। जब नींद खुला। कहो, इनका पगले के सार हम चली, ससुर के हम पुअरा देई। अरे तो का देखो दिए, जिन कहा जवन पागल के गल समझे, आज वो तो है सही होता ना, खटिया पे ना मुत्तत का करे बिना कहते न। का करी? हम मेड़े करी थे, खड़ा होई के, तो घाल, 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 और ओकरे बाद जब नींद खुला देखी थे कि हम गद्दा पे यही है, हमार कौन गलती बा हमें? पड़वा ये खाली खाए से रहा, एका कढ़ाई भात लीले कह दे, हाँ? हे बड़का। स्वेटर भैया है देखा, स्वेटर निकरवा के नदी के गाड़ा पहिरे त जाना, भगवती के लूटे, एकर इतना सूझबूझ ना कहो खटिया मुतत है न पड़वा ये। हम यही बीजे पहिने आइए, बदरी होत बा, कोहरा होत बा, अपन ठंडी पड़े लागे तब। हाँ, तब? अब नहीं अरे पड़े तो लगी पड़े ना। अब इनका ठंडी चाप दे तो मर जाई। तो चाप दे मर जाबा। सारे, ए तड़ातड़ जवाब दिहा। ए जा हेला के सार, सरऊ तोहका मारे चील कौआ न पूछी ही सारे तोहका तो ए देखा, ए भगत, सहूर बा। तोहका पुअरा देखो ई बतावा, और केहू कथा जिन करा बताई दे बात साफ, जाना कि नाहीं? एक तो बान्हा कि नाहीं, सहूर मारत हन, पुअरा के सदगत कइ देत हन। हाँ? आखिर तोर कहाँ आँख फूटत रे? हाँ। हाँ? आज तब का दूध पुअरा ना दिखत ना कह दिया रहा। दूध पुअरा लेबू? ले ले, तहार साहब, उठ रे। हमार भाई हऊ। उठ चल। मरखोई ये सहुरुआ बा तहार साहब, ले मरखोई ले। तय हो नदी गाड़े, तय हो मरखोई। ए? हाँ? उठ रे, चार आटी बनवाओ। और आप भगवान ले ले, ले अरे ले। चला, तू अपन पूरा डाल अपने करेजा में, नदी के गाड़ू है। ले जा अपने गाड़ी में जा ना। अरे पागल है। ये तो क्या है? सुन, तू का रहा? तू का सारे? अरे तोहार भला हो जी, एकदम बौरा नहा का। बड़की हर चीज है। घुसेर देब सरऊ कन करब हम, मुँह से बेचारा पहुँच गया हम। यानी? करे ही बता, ऐसे कहे चाहे तोसे बड़ा है ना? अरे। तो का ऐसे कहे चाहे? हमार बेइज्जती करत हन, हम ना कहब। अरे इतनी इज्जती बेइज्जती कराता तो रोज गद्दा तूने सरौता मूत मूत। हाँ। हम सपना देखत रहे। अरे हे, करे हे, हे, करे सरवा, तोहरे इतना सूझबूझ नाई बाटे। सपना में देखत है, मेड़ मूतत है, मूत देत है गद्दा घरे में। तै चल तो हम बतावत है, तै चल भर बतावत है। ए, ए बड़का। समझे? और सुना, तोहरे रच के लाज शरम नाई आए, तोहार भला होय, तोहरे मौते माटी दे नदी के गाड़ू भगवती के मुँह में लच्चा लच्चा, दूध पुअरा नाई दिहे, कितनी बात कही जा रहा तू? हाँ? ए, ए, हमार चाहे जवन होय, तोहसे ओसे मतलब का हो? ए, एका सारे तोका हम शुद्ध उपाय बतावत सो उपाय तू अपन ना ले, अपने करेजा में जाना कि नहीं? अच्छा, ले, ले जा, हाँ, ले हम जा। तोहार पुअरा ना चाहे, अपने पुअरा धइले अपने चिता बारह भी ने, वही जड़ सुलुग अरे राम रे राम। हाँ, अब तो दूध पुअरा ना, सुना, दूध पुअरा ना दिया, कितनी बात कही जा रहा, उहे पुअरा धइले अपने आगी, तरे मर जाए तू, है लाई जाए तू, बिछाई जाए तोहरे नदी के गाड़ू हो। करे हे, हाँ। ए, देखत है, कुल देखत बाटे रे, हमारा गाँव समाज में इज्जत बता अरे, गाँव समाज तहार देश दुनिया जरा जाए लाए बा, कहा तो दूध पुअरा ना दिहल, लुतरी की चीज हो, तोहरे इतनी लाज शरम ना लाग, तू कितनी बात कही जा रहा है। तोहरे ऐसा ना समझ में आवत है, हाँ? पगले के गले सारे भी दू। आए पागल हाँ? तय हो जा नदी गाड़े, तोर खानदान हो जाए रे, तोर बाप हो जाए रे नदी गाड़े, वो पगला तबे मर गया। तहूँ हम कहइ ना चाहत रहे कुछ। कर हे हाँ? बड़की, हे बड़की, हम तोहका बता, सुन, सुन। ए, आवा, आवा, पगले के सार, तोही तोहरे कमी रही। तोर मेहरारू मर जाई। ए, देखा सरवा। हट, ए, देख, काऊ का हाथ में रे। हट जाइए, हट, हट। सुना पहले, एका सारे के ना, गदहा क हड्डी पहिने आवा। हाँ? गदहा क हड्डी ना है। तोहार मांस काट के पहिराउब नदी के गाड़ू। गदहा क हड्डी पहिरावे आई है, तोहार हड्डी के चुराई देब हम वहीं। अरे, अरे जा, जा भाई तू से। हाँ। कहाँ से ले आवा तू भूजे खलेरा भी तू। चाठ पुअरा का बान्हा लगा, चली आइन। गबर गबर ही मुँह पे हमरे गांजे के रहा थे इनका सह के। दुनिया के देश हमरे गोड़ना भरा है, न कतौ ना आए। सोचे इतना बड़ा सरवा होइ गया, सरवा 25-30 साल के, बियाह करे ले आए के, अबे तक सरऊ खटिया पे तख्ता मूतत बाटेन। जा सारे तहार कहाँ पार लागे न ये, कतौ न लागे, ही सरऊ सर गन्हाई जाबा, कतौ मर बिलाई जाबा, चील्हे कौआ तोहका न खाई, ससुर तहार जौन सहूर बा, कहे पगले मास है, बसात बा।